करे, ठीक कहाँ है? देख रे बिटिया, बढ़िया है। देख रे, तू मेहरारू देख लिया अपने। तनी, ये तनी घूंघट खोल के दिखाओ। हाँ, यार। अच्छी है, सुंदरी है, गोरगारी है। देख ले आप पहले से। मत कहा, बप्पा हमार बियाह के है, हमार मेहरुआ हमका कचरा किया है बाद में। बिटिया, तोरे बप्पा, तोरे मम्मी कहाँ है? नहीं ना? बप्पा पाले हैं। सहूर हो सिखाए हैं। खाना पीना बनाओ, बर्तन धो, है ना? सब बढ़िया से बनाओ। कावा लाई आ, पानी पिएगा? जो है? दाई। अरे भाई, ये तो हिलवा जो आता है, हो। अबे ताजा ताजा बना के लाई है भाई, हम तो रवा मंगाए हैं, सब कुछ मंगा के भाई। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे, हमें क्या रिवाज ये है कि चाहे जहाँ जाए, पानी गत के पी, खींच के, ठीक है? और पहले हम अपने से पहले सामने वाले खवाई थे, या पानी पिया, लिया। का यार, खाना खा के बैठा ही अब। अरे, एक ठो उठाई लिया, लिया। चला, अच्छा, तू कहा था, तो एक आध ठो उठाई देत ही, उठाई दे बस। हाँ। बेटवा, बाबा। अरे, पी लिया, पी लिया, पी लिया। हाँ, तो पहले हम तब खाना खा, मतलब, भाई, पानी वानी पियब, अब जब हमारे दामाद पानी पिए तब। अच्छा, चला, अच्छा, ठीक है, पानी पत्तर होते रहे। हाँ, हाँ। हाँ। हाँ, तो बिटिया, ये बताओ, पढ़े ओढ़े है? कितना पढ़े है? पढ़े तो नहीं ना ये। लढ़े यहाँ है। लढ़े यहाँ है? हाँ। मतलब, इसे धाने कटवाए है का? धान काट लिए, गेहूं काट लिए, धान कूट लिए, गेहूं पीस लिए, बेर्रा जोन्हरी काट के पीट लिए, घरे में रोटी बेल लिए, तावा पर चढ़ाए चढ़ाए सेक लिए, भात बस, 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 इतना बहुत है। हमरे बेटवा गोड़ मीजे हो, बस, इतना बहुत है। इतना नहीं आवत हो। काहे? आज तक हमारे गोड़ नहीं मीजे। भाई, सिखाता भी है पहले पहले, ठीक है? वो अपने घरे ले जाके सिखाया, हमारे का हुआ। अब बिटिया, तू बहुत हमका पसंद है भाई, बड़ी अच्छी लागत तुम। तो आज मुँह देखा है हम, तबे हम लोभ गई ना कि हम अपने बेटवा के बियाह करब तो ये से करब। इनका जो देखा है तो हम कहीं इनके बिटिया, इनके बिटिया। हाँ, यही बात कहना है कि बेटवा इनका जो खेतों में देखा है, हम नहीं जाने कि इनके बिटिया इतने सुंदर होए। अगर इन्हीं की तरह बिटिया होते, तो बियाह कर दी हो। भाई, ये बुढ़ा गया है, दाढ़ी मूछा पाक गया है इनके, जवान दूसर हैं। अब बिटिया हमारी इतनी सुंदर है, हम क्या बताइए क्या। तो बिटिया, देखी तो, बड़ी सुंदर है बिटिया तू। पहले बिटिया घर में बियाह करके तो आओ, उनका हम बहुत मजा देते। अच्छा भाई करा, जय राम। बहुत देर से देखो तो कोई हो गया है। रुक जा, तनी बहुत देर से देखो तो कोई होई कि तनी हम खेते जाए का है। अब घर में केहू है नहीं कि हियाँ बैठ के बतलावा। अच्छा, एक काम करा, हाँ? तू जा, हम बिटिया लगे बैठे हैं, जा। जा। अरे, तुहूँ से कुछ बात करे का है, सतवा चला तो। अच्छा, अच्छा। तो बिटिया हो, हम फिर हो गए तुमको देखते हैं। हाँ, एक ही बार तो देखा जात है। हैं? बियाहे में एक ही बार। अरे, अब तो रिश्ता जुड़ा है, आवाजाही होते रहे। हमार तो हाईवे जुड़ा है, हाँ। अच्छा, हमारा बेटवा जाता है, ड्यूटी देर होती है, जा। जा, कहाँ जाता है टूटे? अरे, कुछ काम है, वही देर होती है। अच्छा, क्यों खत्म हो गया, ओके काम है? तू ना सुनिहा, बहुत बहिर है दुकान। का बताई यार, हाँ, कनवा कहा था? रुक जा अबे, हमका बिटिया से बात कर दिया। हाँ बिटिया, का कहा तुमसे हम? हाँ, हाँ, फिर हो गए। तू मिली है ना हमसे? हाँ, हमसे मिले आओ जरूर। ठीक है। पता नहीं, गाँव बस फायरिंग। हाँ, हमसे मिले आओ। बिटिया से बतला। हम तुमका काफी लोग खाए मेरे। बिटिया के समझा दे कि ससुर बुढ़वा के तुमका हम खाना दिए न जाए। तुमका हम चिप्सी लोग खाए मेरे। यार, देखवारी करे आवा है, यार, कि हियाँ आवा है। बेटवा चला गया, पैसो दे दे। राजनी का बतला। पैसा दे दे। ये यार देखा, ये पैसा, ये 10 रुपया रख लिया। उसे ना बताओ खाली, आप हमने वही रहा था। यार, पता नहीं क्या चीज है, तो भसार, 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 भसार जा, बिहान फिर होगा, ठीक है? अरे, तनी रुका तो, धीरे धीरे जा हियाँ से, बड़ी जल्दी भाग। अरे, बस करता यार, इतने हमारा काम छूटत होए।